पीटत पीटत हमका तू मार डलबे। का हुआ? मिली नहीं। यार, सचिन के घर तो आइ गए यार। कहो, सचिन कहाँ गएन? सचिन हियाँ नहीं आए। तब कहाँ चला गएन यार? जा देखा, बगिया में हैं। अब यार चली बिपिन के घरे देखी अब। देहिया में गरमी का लस्सी राजा जी, एगो घरे लगवा दीना। चली यार, देखी बिपिन के यार, कहाँ बाटेन यार, फोन वोन यार उठौते नहीं है, पता नहीं कहाँ चला गए बाटेन। हमका लागत है कतौ भाग हो गएन का। इनके बड़का भाई खड़ा बाटेन, नहीं पूछी तो यार। कसो भाई, बिपिन कहाँ गएन यार? बिपिन साथे, तोरे साथे बाटे हम। काहे भड़कत है यार? अब भाई तोरे ऊपर भड़कल, अब कायदे से भाई, चला जाए अब। लागत है मेहरारू लात उत मार दे है तो। भाई तोरे लात गिरी भाई। राज हमरे ऊपर जी गिरा, हम जाते बिपिन खेल ले। चला जाए यहाँ से। यार इनके भाई बहुत भड़काऊ इंसान। चली यार, अब हमहिन के हेरे के पड़ी बगिया में यार, कहाँ इनका सबका हेरब हम। इनका सबका हेरत हेरत हमारे माथा खसकवा। इनके भाइयो यार बहुत भड़काऊ इंसान है, कहत भाई तुहूँ के एक लात मार दे। चल, ई हमका का करे का है, आराम से खेल लाई। बोलाई तो ही बगिया में से यार, आवत रहन डेली, आज पता नहीं कहाँ चला गए। ए बिपिनवा, सचिनवा, अरे बिपिनवा, कहाँ गए यार? आवाज देते बोलते नहीं है एको। ये पेड़वा अपना ही चढ़ के बाटे ना, पता नहीं कहाँ चला गए। अरे बिपिनवा! का भा? ई का करता है हमें? ई का करता है चरिवा में? भाई, हाँ, एक नंबर का भाई। ई का करता है चरिवा में तू दुइ जने? का भा तो का? पियत रहे। यार, साथ धोखा दइ दिहिन यार। हाँ? धोखा दइ दी। चला बताओ तो आवा। चलो। अरे। आ तू तो सुता तारा मारी के देसी राजा जी, एगो घरे लगवा दी ना। यार, आज तोका बतावे कि आज साथ धोखा दइ दीन भैया, हमार वाली भाग गए दूसरे के साथ। हाँ? हाँ भैया, हमार वाली भाग। चलो हम बताओ ते सब बात। अरे यार, देखा यार, पी ले है का ज्यादा? ये नहीं, तुम्हें पहले से चलते हैं। पंखा कूलर से गरमी ना जाला, सारा मेकअप हमारा। का भा यार, कहाँ अरे यार? चला तोका भाई, हम बताओ तनिका। बैठा, अच्छा यही। अरे बाप रे। का भा? इतना बड़ा बड़ा। अरे माटा आटे उतना बड़ा नहीं बा, इतनी नान खाइए है। इतनी बड़ी शरीर लइके इतना नान के माटा डेराता है। लागत है चढ़ के ज्यादा। चढ़ के भाई, भाई। चल पागल आगे, चल। चरी में घुस के कान क्या करत रहा दोनों जने? का जनी का नहीं, आपन आपन दुखड़ा सुनावत रहे। दुखड़ा सुनावे, वो चरी में घुस के दुखड़ा सुनावत है। अरे दादा। अरे दादा। का भा यार? अरे दिल तोड़ दीन सा। अरे बात करा क्यों भैया यार? सिर्फ पैसा खातिर रहा थे। रास्ता में मिली रही, कई लड़कियों के लाई ला। तो खिलाया फिर? हाँ, खिलाया। का कहला? क्या खिलाला? भाग गया तो का? सचिन भाई, बतावा यार तू। तू बतावा यार, तू काहे रोवत? हमार वाली दूसरे के साथे भाग गए। हैं? अरे हमार वाली दूसरे के साथे भाग गए गोवा। यार एकदम उसके हमारा दिमाग दही केड़ाया। अरे का करे, तू ही ना सेटिंग करावा, अब ना जी पाए। धोखा का बा, धोखा का बा, भैया। अरे भाई। हमार वाली कौनो है ये नहीं है यार। नहीं यार। नहीं। तो काहे रोवत है यार तू? अरे हम रोवत है भैया, हो ही जाए। पूरी दरुइये उतारवा दे। चला चुप हो जा ना। चुप हो जा, चुप हो जा, जी। हमार सेटिंग करावा। सुना पहले। हमार सेटिंग करावा। अरे सुन बे तो। हाँ, बतावा। अबे चुप। सुन पहले सब केहू। कहा तही हम सभा सदी जीतब तो ना, दो दो गर्लफ्रेंड सबके देबे। हमार तू सेटिंग करा बस। अरे सेटिंगिया सब हमार करबे। सेटिंग करा भाई तुरंत। हमार तुरंत सेटिंग करा। पहले हम आपन करब, तोहार करब। पहले हमार करा। तू सबके तो धोखा खाए यहाँ, अबे हमार सेटिंग ही ना भई रही। सेटिंग नहीं भई रही त का यहाँ हियाँ सेटिंग करावे? या पट्टिया के तभी न बना यार। कहो, का भवे हमन? का भवा? कुछ नहीं, कान के दांते काट लेहेस। या अबे कहीं सेटिंग ही नहीं बा, दांते काट लेन कान के। काटे? अब पता नहीं यार, एक दिन। पता नहीं, इनका कोनो चीज नहीं पता रहत। हमार तुझसे अरे चुप हो जा जाने। दो गर्लफ्रेंड है, बे चाइना से ले आवे, कोई टेंशन नहीं। चाइना के ना चाहे। ए, ये का होता है? ये तो हर मचाया हमरे घर का सुना था। भाग, भाग। अरे भाग, भाग। भाग बे, भाग। बच्चे तो भाग।